अरे केउ बा हो? जनगणना वाले आए हैं। तो भाभी जी, नमस्ते। नमस्ते, के है भैया? हम जनगणना वाले हई, कुछ जानकारी हमें चाहे, तो आप हम जौन पूछब बताई देई। ठीक है भैया। आपका नाम का हो? चमेली। चमेली। और आपके पति का? अजय कुमार। अजय। आपके पति का करत हैं? भैया, हमार हस्बैंड ने गुजर गए हैं। ओहो। कई साल भा भौजी? 5 साल होइ गए भैया। 5 साल से गुजर गए। भौजी, आपके कौनो लड़का बच्चा? हाँ भैया, एक लड़का बा। उ कई साल के बा? 3 साल के बा भैया। 3। भाभी जी, एक बात बतावा। का भैया? तोहरे पति के गुजरे 5 साल होइ गया और तोहार लड़का 3 साल के बा। अरे, तो पति गुजर गए ने, हम तो जिंदा बाटी।